रकम रकम के देखे के पावत यहाँ है। नहीं जो कहत ह, पहले के मेहरारू के बड़ा बड़ाई करत ह, पहले के मेहरारू ने झबला सिया ले, होलो लोलो करके चली जा जहाँ मन। हाँ। आई रही बात तो मेहरारू के बेइज्जती करत ह ना। अब का मेहरारुए पहिन लेत ही जींस टॉप, न मनसेधू जनाए, न मेहरारू, हम तो चिन्ह। ए! बम्बई गए रहे हैं। अच्छा। एक मेहरारू मिल के जींस टॉप, कही, "हाउ you?" हैं? कही तो, "how you?" हम कहें, "how you के मतलब का होत है यार?" अच्छा। ये हमरे देश में तो चलते ही नहीं। अच्छा। हम कहें, "का मतलब होत?" कहे, "how you?" हाँ। एक जने हमरे साथे रहे। अच्छा। ये जौन हमरे संतलाल मास्टर हारमोनियम बजावत है। हाँ। ये 10वाँ फेल है अंग्रेजी में। अच्छा। इनहीं बताएन है ये मतलब। हाँ। ये या, यही पर हम कहें, "नहीं, नहीं, नहीं बहन जी, ए! मैं इसमें का नहीं हूँ।" तो केहमा कहे रे? तो केहमा कहे ते? मैं मर्द हूँ। I am lady, मर्द। हाँ, I am मर्द। तो सुन। क्या है? तै मेहरारू के बेइज्जती करता है, तो मनसेधुअन का सुन कान खोल के, ए मास्टर। ए! क्या है? अरे पहिले के मनसेधुअन तो धोती पहिरता रहे पहिले। पहिले के मनसेधुअन तो धोती पहिरता रहे। ओ भला अब के, भला अब के, ए, भला अब के बेटहनन के चड्ढी देखाए जिया, जिया मोरे लाल। अब के बेटहनन के। सुना हो? सुना। लौंडे, पहले सुन ले, पहले हमार बात सुन ले, ओकर बाद बोले। बाप महतारी हाँ। बड़े लाड प्यार से बेटवा का पैसा देइहैं, कहिहैं, "जा बेटवा, अपने बरे पैंट बुशर्ट खरीद लेहा।" हाँ। तब बेटवा चला जइहैं खूब बढ़िया शोरूम में, खूब बढ़िया जहाँ कांच लगा रही होई जइहैं, ए, चला। और कपड़ा खरीद के लइहैं कौन? पैंट जौन कपड़ा लइहैं, जैसे कुकुर नोचे रहत हियाँ, हुआँ। भगवान का जनी कहाँ से खिरोकनी दे दे आए, उहे न होते तो पैंट खसक के नीचे चला जाता। एहमा बतावा कौन, एहमा बतावा कौन खराबी है? बतावा कहाँ कुकुर नोचे हैं? तोहका नहीं पता है। हाँ। अब का फैशन चला है। अच्छा। जींस टॉप पहिन लेहन लौंडा। हाँ। चौराहा पर बैठ गए। अच्छा। जान लग कातिक लाग गा है। अच्छा। सुना, बहुत विचार जिन करा मनसेधुआ के बारे में। ये सब हमरे न कहती हैं। अच्छा। आउ का हो? आज नहीं भाई। तोहरी न कहती रहा बेटवा। ए, पहिले के मेहरारुआ ना घुंघुटा काढ़ता रही। ए, पहिले के मेहरारू देखत रहे होब्या, एक बार बियाह हो, बचपने में बियाह तय होत रहन, उहो लड़िका लड़की नहीं देखत रहेन, बाप महतारी देख ले, बियाह तय होइ जाए। आ एक बार गवन, एक बार बियाह होइ जाए, एक बार लड़की आवे, तो यह कहाँ गवन 6 महीना बाद देबे। एस बात रही, डोली से आवत जात रहेन। अरे अब तो लेके पहुँचेन भुर्र, भुर्र, भुर्र। दई देहेन बैठाए के चलता बना। हे पहिले के मेहरारू 6 महीना केहू मुँह नहीं देखे पावत रहन मेहरारुअन के पहिले। आउ का हो? लेकिन अब के मेहरारू देखा तो पहिले के मेहरारुआ ना घुंघुटा काढ़त। ए, पहिले के मेहरारुआ ना घुंघुटा काढ़त। अब के मेहरारुआ न के। पहिले के, अरे अब के मेहरारुअन के थूथुन देता। ए चवन्नी लाल, ए चवन्नी लाल। का बा? अरे इनसे कहता मेहरारू है तो घूंघट कई प्रकार के होत हवे। हाँ, कई प्रकार के घूंघट होत, बता। मुँह बगराहा। अच्छा। घोड़हवा। अच्छा। ओसरहवा। हाँ? अच्छा, ओसरहवा। और का? कैसे? घूंघटवा ना, तू नहीं जानतू? हाँ। अंगोछवा ले लेता है इससे। यही बोलता है जे यार, पागल है का? के के मांगे बेचारे, उनके हवे नहीं रे, का करे? मुँह पोछ। या, या। देखा? हाँ। घोड़हवा बताओ तो। हाँ। ऐसे काढ़ ली। हाँ। हियाँ तक का काढ़ ली। अच्छा। हियाँ तक का काढ़ ली है। हाँ। तो हे, ई या घोड़हवा। ई आटा घोड़हवा। अच्छा। चवन्नी लाल, ए चवन्नी लाल। का बा? ई तो घोड़हवा जैसे दिखाए बे, आगे दुकान मुंदिया, पीछे मकान दिखात है। आ, ए, ई या कन्हवा। अच्छा, और तिसरकवा मुँह भकरा कैसे होता? मुँह भकरा है ऐसे होता। जा, जा बेटवा, बेटवा फेल हा तू। ए सुना, अरे पहिले के मनुष्य धुए तो मोछा।